उहे सोचेन कि ला बताए जाए का दाल भात खवावा जाई। बेटौना से पठाई के अपन जौन बजारे से पनीर वनीर मंगवाई लेती, मटर वटर अपन बनाई लेती, और कुछ मीठा सीठा में खीर सेवई बनवाई लेती। तो मंगवाई दी, हम बनाई लियाब सासू अम्मा, हमका कौनो दिक्कत थोड़े है। अच्छा, अच्छा, पतोहिया, हम कहन ला पूछ लई पहिले। जाए तो बेटौना से कह दे, चला जाए मार्केट, लै आवा जाए। बेटौना रे! एक काम से छुट्टी ना पा, दूसर काम तैयार रहत। हम तो सोचेन ला जल्दी से बनाई खाई लई, अब बनाई खाई के चली जाई, आज भोले बाबा के मंदिर घूमी आई जाए। त ई बताओ भला, अब मौसिया सासू आई रही, उनकी खातिर हम बताओ जौन है कि फिर से अब बनाई कुछ न कछु। यहाँ आए का माई तोर बहिनी के घर? हाँ बच्ची फूलमती, यहाँ तो आए हमारी बहिनी के घर। बहिनीवा रे, वा दीदा। हाँ? क्या माँ, बहिनीवा आई गए, बहुत देर से इंतजार करी रहन बहिनीवा का पनिया। पाछे कौनी बिटिया बहिनीवा खड़ी है? अरे दीदा, जौन है कि हमरे नंद का बिटिया आए। अच्छा, अच्छा। पतवैया रे, हाँ बड़की, अरे लोटिया में पानी लाया, तोर मौसिया सासू आई। ला बेग वेग उतार दिया बहिनी, तब तक आवत हम पतवैया पानी लेके। अरे मोरी बहिनी। हाँ? अरे मोरी दीदा। नमस्ते मौसी। नमस्ते बेटवा, नमस्ते सुनील, ठीक हौ? का रे मोटकी, हैं? भगवान हम पानी लेके आई तो का उबासन नहीं मिले लोटिया वोटिया घर में? हाँ जे सासू अम्मा, उ का है ना कि लोटिया नहीं मिली घर में, का जाने लड़कवा कहाँ सब बहाई दिहिनी, त मजबूरी में हम भगवान हम लेके आए ना पानी, हम कहन चलो ग्वाड़ धोआवस त मतलब है। अरे कौनो बात नहीं, ला पतोहिया ला, हम धोए लई गोड़। आओ मौसी नीकी तरह रही, पाछे बिटीवा खड़ी द उनको आई। अरे वाह, बिटीवा तो बड़ी सुंदर है, यही के साथे हमार बियाह हुई जाता तो बढ़िया रहते का भौजी? अरे चुप्पे रहा, पहले रिश्ता तो देखे दियो, को लागे को ना लागे, मौसी के साथे आई है। अरे भौजी, मौसी के बिटिया तो ना है, वही का तो हम जानित है। अरे पतोहिया, ये हमार नंद का बिटिया है। हे मौसी, बुरा न माने तो एक बात कही, रिश्ता तो बहुत लंबे का है, हमरे देवरवा के साथे बियाह ना कराई दियो, बढ़िया तो जोड़ न तोड़ है। हाँ जे बहिनीवा, बिटीवा तो ठीक ही है। चला जौन हम सोचित रहन वहाँ यहू सब सोचत ही। घर दुआर तो बढ़िया बना है, कई लियाबे बढ़िया रही। ऐसे हमार महतारी बाप गरीब है, अमीरे घरन माई जाब। अरे तो बहिनी कई लिए, हमारी नंद तक चाहती है कि कहूँ बियाह रिश्ता तय होई जाए, आ हम जौन कहबा हमारी नंद मना थोड़े करिहैं। कई लिए बहिनी, एक और रिश्तेदारी जुड़ी जाई नहीं। चल अच्छा मौसी, हाथ पाँव धुला, जौन है नाश्ता पानी करा, चलो भीतरे, फिर आगे बात बढ़ावा जाए। अरे चलो भाई, तुम न चली हो का अंदर? सब कोऊ तो चला गवा। अरे हाँ, हाँ, काहे न चलबे? चलबे काहे ना? तुम हमका इंतजार करत रहे बात करे बत्ती दिया से, हम तुमका, का हम तुमका पसंद है ना? हाँ, हाँ, तुम तो हमका पसंद हो, हम तुमका पसंद हन कि नहीं, ई बताओ पहिले, फिर बियाहे के बात बढ़वावा जाए आगे। हाँ, हाँ, ठीक है, तुमहू हमका पसंद हो। चलो आ जाओ घर में, फिर बियाहे के बात अपन चल रही। अरे रुक जा, 2 मिनट बतलाए तो लियो माय डार्लिंग। अरे वाह, तुम तो डार्लिंग पहिले न बनाई लिहा, बियाह तो अबे भावे नहीं बा। अच्छा चलो, हमहू जाए रे न पाए माई के पास बैठी चले। अरे वाह बहिनी, बड़ी जल्दी बियाह कई लाई, चट्ट मंगनी पट्टे बियाह कई दी। हाँ, अबे तो रिश्ता वही तय भा रहा है तुम्हारा। अउ का बहिनी, जब हम कहन लड़की लड़का राजी तो काहे देर लगावा जाए, फटाफट कई दीन जाए, वहू अपन घर गिरस्ती बसावे। हमहू पूरा घर का काम धंधा अकेले निपाटी थे, घर का हरा चौवो देखे के परत हमका। अपन देवरानी आई गई तो हम कम से कम बहरवा के देख लियावा करबई, घर का देख लियावा करी अपन, जौन है थोड़ा थोड़ा माटी बरा काम हो जावा करी। अच्छा ठीक है, बातें बातें कही बाद में करे, परछन कराई लिया पहिले। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परिछन कौनी करी अम्मा सुहागिन, परछी लिया हो सासू धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। चला अच्छा, मैं पतोहिया कहीं भीतरे लई चला। चला बहिनी देवरानी भीतरे चला, अब तो तुम हमारी देवरानी बनी गई हो। चलो बेटा बाबा, थोड़ी देर आराम कर ले, चला भीतरे, फिर अपन जौन है जहाँ का जाए जाए। अरे ला काकी, लड्डू बतासा दे दिया, हम चली अपने घर का। चल बहिनी, अब भीतरे तोहूँ ले ले चल लड्डू बतासा। चल, अब जहिका हम पसंद करेन, फाइनली वही से हमार बियाह होई गवा। चलो, हमार अम्मा छुट्टी पाई गए। अब भौजी का यहाँ अकेले काम परत रहा, अब दुई जनी बाँटी बराए मिली कर लियावा करिहैं। पतोहिया रे, हे बड़की पतोहिया। हाँ सासू अम्मा, सासू अम्मा, हम तुम्हरे लगे अउते रहन, नहाए धोए तैयार होइ गन। सोचा कि आज पहली रसोई है देरनियों के, तो का बनवाए लई मीठे मा? हे पतोहिया, तोहिका एक बात बताई देई। अबे वह नई नौधा है, अबे लड़िका ही है समझाओ, त ज्यादा अबे वही के ऊपर भार न डारू। अपन जौन है साथे मिले करवाई ले, हाथ वाथ छुआई देवाई दे, बाकी तो बनवाई ले, खाना वाना बनाई दे। जब हम आइन रहे नई नवधरहन, तब तो बियाहे का दूसरे दिन पूरा भार छाड़ के तुम निकल लिया रहा खेते। तब तो यहौ नहीं बता रहे कि कहाँ नून रखा, कहाँ मिर्च रखा, कहाँ मसाला रखा, कहाँ आटा रखा, कहाँ चाउर रखा, कहाँ दाल रखा। अब बतौतू हो कि वह भाई लड़िकवा है, आ जौन है कि तुम खाना बनवाई लियो, खाली हाथ छुआई लगाई दियो। आखिर हमहू तो अपने जबान लड़िका आइन है बनी के, का हम बुढ़ानी रहन तब आइन है बियाह करी के? अच्छा चल ठीक है, बातें ना गढ़ू, जा बनवाई ले जा, जौन मन हो जौन करा जाए। जेठनिया अपन तो झड़बे करी है ना आखिर। गुड मॉर्निंग सासू अम्मा। गुड मॉर्निंग पतोहिया, गुड मॉर्निंग। आओ जेठानी दीदी, good morning. Good morning, good morning. हमरी पतोहिया का अंग्रेजी अंग्रेजी सब आवत देखो। चलो देवरानी, थोड़ा खाना वाना बनवाई लिया चले। मीठा मर मीठा जौन कुछ आवत हो, चाहे तुमका खीर आवत हो, चाहे सेवई आवत हो, हलवा आवत हो, जब कुछ आवत हो अपन बनाई डारब चले। आज तुम्हार पहली रसोई है। हाँ हाँ, चलो जेठानी दीदी, जौन कहियो जौन बनाई दिया भाई। चलो आ हमरे पाछे पाछे। जा रे पतोहिया, घबराई सुना, ज्यादा काम धाम करे के तोहका जरूरत नहीं ना। अपन बड़की पतोहिया हमार कई लेई, छुआई दे दे जा, चाहे अपन खीर वीर बनवाई ले जा, चाहे अपन हलवा हलवा, जौन कुछ मन करे छुआई दे दे हाथ कर, बाकी ते संभाल लेई रसोई। ठीक है सासू अम्मा। जा पतोहिया, घबराई सुना, ज्यादा काम करे के कौनो जरूरत नहीं, जत्ता सपर वत्ता कर। का सुंदरा पतोहिया, ला ए लड्डुआ ना खवायो? अरे बैठा बहिनी, अबै चाह बनवाए देइत है। मर मीठा में कुछ बनावे गए छोटकी दुलहिन, अबै कुछ बनाए के लाई तो फिर खवाउबै, बैठ जाओ। हाँ, जगह दिया तो बहिना तो बैठी, पूरी मचिया घेर के खटिया तो वहीं बैठी हूँ। पतोहिया रे, अरे खीर वीर बनी गवा तो ले आओ। अरे सासू अम्मा, थोड़ा टाइम लागत बने, मशीन थोड़ा का होइगा। अब तो का करे चली आई, चूल्हे में ये नहीं बैठी खाना बनवावे खातिर? अरे सासू अम्मा, छोटकी दुलहिन कहिया तुम्हरे लगाई दी ना अपन, वह बनावे खाना। अब जैसे हम पहली पहली बार विदा होई के आए ना, तो पूरा खाना मैं तो अकेले आखिर बनाए ना, मैनेज करे ना रसोइया, तो वही तना वह बनावे अपन। अउ का बात तो बिल्कुल सही भाई, यह तो नई नौधाई रहा, आखिर पूरा जौन है कि अकेले बनाइस चुनाइस खवाइस रहा है, तो वही तना वह बनावे चुनावे। अरे भगवाले के माई, अबे वह लड़िका है, नई नवाधा है, ना वतना कुछ करी पावे, तो कम से कम एका साथे मिले लागे के चाहिए ना। देख लिहो काकी इनके दुखधई, कालिन पतोहिया चली आई रही छोटकी दुलहिन, आजे से दुखधई करब शुरू कर दीन बूढ़ा। बुढ़ंचा कहिया ये तो हमका आदत नीक नहीं लागत। अउ का सुंदरा, काहे दुखधई करतू हवे? जब वैसे बनवाए रहा पूरा अकेले रसोइया संभारिस रहा, बड़की दुलहिन तो वैतना छोटकी दुलहिन से करवाओ, आखिर वह नई नवधा रही बिचारी। सुंदरा, ये गलत आय करतू भाई, हमहू तीन पतोह हमारी हतौन, हम एकदम दुइया खियाही कब्बो करी तो नहीं, बराबर एकदम समान मानित है। जा पतोहिया, अच्छा बन गया हुआ तो ले आ जाए। अब इन्हें से भी करिए तुम्हार पतोहिया, फिर तुमका पानी को ना पूछी है। हाँ अम्मा, बोलो। अरे बिटिया, का होई रहा तोरे ससुरे मइहाँ? आ सुन बिटिया, ज्यादा धंधा वंधा ना करिस। अरे अम्मा, हमरे माथे पूरी रसोइया छाड़ के माई जेठानी ऐसी वैसी गुरछल्ला उड़ाए रही। हमहू भागियन भाड़ में जाए, खीर बने चाहे सेवई, चाहे कहू खाए, चाहे चूल्हे भाड़ में जाए, हमहू भाग के अपने कमरा में बैठे ना। बहुत बढ़िया करे बिटिया, बहुत बढ़िया करे। ला देखी जा देवरनियो खीर बनाई भई हुए तो दे जा काकी हुनका खाई लिए। अरे मोरी मैया, चूल्हा बरत ही हमार देवरानी कहाँ का चली गई, चाहे सब जरिन बरी बुताई जाए। दादा रे दादा, पहले लकड़ी वनी खाड़ दे बाहर, कहिया नहीं सब जरी जाई। बतावा भला, हियाँ बार के आगे का जानी कहाँ का नानी चली गई, अपने कमरा में घुस गई हुई है। अब हम बनाई त खीर लइके जाई, आ ना बनाई त फिर बेइज्जती अपने घर के हुए दई। आ काकी बैठी दुआरे, बतावा भला, ऐसी ऐसी देवरानी मिल जाती हैं आजकल की, पूछो ना, कौनो लाज शरम त हया तो हइये नहीं न, कि आज उनके पहली रसोई आए और यहाँ छोड़ के भाग गई। बतावा, देखी तो जाए भला, आखिर गई तो गई कहाँ का, का करती? अरे अम्मा तुमहू, अरे तुम्हार पढ़ाई पट्टी हम ना पढ़बे तो कहीं के पट्टी पढ़बे पढ़ाई? हाँ हाँ बिटिया, ज्यादा काम धाम करे के कौनो जरूरत ही नहीं ना। तुम्हार मनसेधू तुमका मोहाए, बस ये अपने मनसेधू का अपने कब्जे में करे रहे, अउ कहू से मतलब ज्यादा रखे के जरूरत ही नहीं ना। अरे अम्मा, तुम पागल हो का? यह पट्टी तो हम जब हियाँ आए नहीं इनके घर बियाहे के पहले, तब ने अपने मनसेधू का अपने मुट्ठी में कई लीन रहे, तबहिन तो आखिर हमका बियाह हमसे करीनी। हाँ, अपन जलवा बिखेरे ना। देखा तू बहिनी, देखा तू है आजकल की यही बीत की देवरानी होती बहिनी। अब वही बीत की उनकी महतारी बहिनी घर बिगाड़े में लागी। देखे बहिनी, कौनो जिम्मेदारी के नाम का एहसास का चीजे नहीं ना। चलो बिटिया, अच्छा ठीक है, अपन ख्याल रखियो, अब खाए पिए टन्न रहो, कौनो चिंता फिकिर करे कौनो जरूरत नहीं ना। आ शाम का जलेबी, समोसा, मुनक्का, छुहारा, गरी बादाम खूब खाए रहो। हाँ, हमरे घरे आए तो तगड़ी तंदुरुस्त बन के आए अपनी जेठानी के तेरा। तुम्हार जेठानी देखो खाए खाए एकदम भैंसा होई रही वही में। अरे अम्मा, हम अपनी जेठानी के तरह मोटी हमका नहीं हुआ था। हाँ, नहीं तो रोज एक्सरसाइज करत हमार जेठान सबेरे सबेरे उठ के। हाँ, हमका थोड़े तनी मोटी हुए का, आ तनी मोटी हो जाब तो हमार मनसेधू हमका मुहाबे न करी किंचो। चलो बिटिया, थोड़ा बहुत बॉडी वॉडी बनाई लिहिस तो आइस हमरे घरे, ठीक है? अउ कौनो कमी जस्ती हुए तो बताइस हमका, फोन कर दियाबै दमाद बाबू के पास। हाँ, कौनो चीज के कमी रखिहैं ना तो इनका बतउबै हम पाहुन का। My God, बाप रे बाप, बपैया रे दैया, आजकल की महतारी अउ यही बिध की महतारी मिलती भगवान, केतना पट्टी पढ़ाए रही। बाप रे बाप, हमका कहत जैसे भैंसा। अच्छा चलू अम्मा, रखी तो फिर फोन। चल बिटिया चलू, आ सुनो, पाहुन से कहि के हमरी खातिर एक ठे फोन लई दवाई दे, वीडियो कॉलिंग करा करी, जौने तोहिका हम देखा करी रोज। ठीक है अम्मा, ठीक, हम कहि द्याबै पाहुन से तुम्हरे। छुट्टी पाइ गई हो अपने ससुरे के बुराई करिके, तो चला रसोइया मइहाँ। रसोइया छोड़ के भागी लिया, तुम्हरे शर्म नहीं आई कि हुआँ काकी होरी या सासू अम्मा होरी बैठी बनाती हैं कि तुम्हरे हाथे खीर खाए का, आ तुम हुआँ खीर चाहे जरा चाहे भुनाई, हियाँ बैठ के अपनी अम्मा से चुगले जबाई करतू है। हे जेठानी, एक बात बताई दई, जेठानी हो ना तो जेठानिन की तरह रहे, ज्यादा कुछ बोले की जरूरत नहीं ना। हम तुम्हार कमाई नहीं खाइत, अपने मनसवा कमाई खाइत है। हम कहू कि सुनब नाहीं है। वाह वाह, कालिन चली अउती, आज कहिया यहाँ जनाए दिन के हम अपने मनसवा कमाई खाई। कई दिन भई अब तुम कहिया आए। चलो हम नहीं जानित कुछ, अपन बनाए चुनाए जौन जरी भूजी खीर जौन तुम्हार जरी गए, दियो जाए काकी हुनका, सासू अम्मा हुनका। ना दियाब ना, जाब हियाँ से उठ के, जा जौन मन हुए जौन कइ लियो। दादा रे दादा, हम नहीं जानित रहन तुम अतनी खतरनाक। नहीं अपने देवरवा के साथे हम बियाह न कराइत। हमरे देवरवा जिंदगी मारे नरक कर दिया हो तुम तो। पहिले तो आई तो बड़ी सीधी सादी लगत रही हो, अब आए के कला दिखाई दिहउ। बाप रे बाप, जाई हम खीर वीर परस के दे जा काकी हुनका। हमका अपने मनसवा से मतलब है, अउ कहू से मतलब नहीं घर मा। चली देखी कहाँ नील पॉलिश लगाई ले बैठी के भला। जौने हमार शाम का मनसवा आवे, मेकअप वेकअप करके बैठी जाई। हाँ, जौने हमहिन का निहारे। हाँ? तू लगाइला जब ये लिपस्टिक, हिलेला आधा डिस्ट्रिक्ट, हिलेला आधा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागेलू। कमरिया, कमरिया, ठीक, कमरिया तोहरे ला फालू, कि लालीपॉप लागेलू। चली अपनी मोटकी कहिया यह बनारसी साड़ी दई, खुश होइ जाई। हमार मोटकी दिन भर काम धंधा यह करा करत। अब ई एक जनी आई छोटका, कुछ करतिये नहीं ना। मोटकी, ए मोटकी। का आय मारी चिल्लात हो, का आय ले आयो? हरिया मोटकी, तो देखिहै ना तो एकदम खुशम खुश होइ जइहै। अब ले झोला उतार के खड़ी रही है। ले, यही मा तोरी खातिन बनारसी साड़ी लइके आन। हाँ, कम से कम 2000 का आए। अच्छा, अरे देखा तो जरा बनारसी साड़ी। अरे वाह, यह तो बड़ी सुंदर लागत, गुलाबी गुलाबी, हरी हरी किनारी का। चलो अच्छा, हम जाए रहन खेते में पानी लगावइ। अरे बिटिया का बाप, कौनी खुशी में लाए है? अरे कौनी खुशी में का? अब मेहरियन कहिया कुछ लावे खातिन खुशी ढूंढे के परी। दिन भर काम धंधा करतू है, घर से लइके बाहर हार बाहर तक का संभरतू है, एतना काम धंधा करतू तो का एतनो नहीं कर सकित है? चलो हम जाइत, अच्छा पानी लगाया जाए। देख लिहा देरनिया, कत्ती बढ़िया साड़ी है। हाँ हाँ, देखेन, काहे नहीं देखेन। तुम 2000 के मंगाए, अपने मनसवा से हम 10,000 के मंगउबै। मंगाए लिहो बहिनी, अब तुम्हरी औकात है तो तुम मंगाए लिहो, हमका होड़ नहीं करे। आवइ दी हमरे मनसवा का, यहाँ बताइत है। हमार नई नई शादी भा 2-3 महीना होइ गई, अबे तक का एको गिफ्ट नहीं मिले। आ इनका बताओ, 10 साल शादी को होइ गए, इतने महंगे महंगे गिफ्ट साड़ी लावे जात ही। ओ छम्मक छल्लो, जरा धीरे चलो। अरे हमारी डार्लिंग कैसे बाहर खड़ी? ये क्या हो गया? आइ गया तुम? त का तुम्हार मतलब है ना, ई डार्लिंग? बड़काऊ जेठानी खातिन 2000 के साड़ी लइके आए बनारसी, हमरी खातिन लइके आए, लेकिन 2000 के नहीं, कम से कम 10,000 के। का कहे, 10,000 के साड़ी? ई देवरानी जेठानी एक दूसरे के होड़ में पटैती मरी जाती। हाँ तो और का नहीं, अबहिन हमार 6 महीना शादी बियाह का नहीं भई, एक्का साड़ी धोती नहीं लायो, जौनी बियाह में दे दिया वही पहिरी तो ओढ़ित है, पुरानी धुरानी। हमारी जेठानी का देखो, आज 10 साल बियाह के होई गई, जेठ जी बिना कहे लाए लाए दिया थी। एक दूसरे के पटैती मरी जाती, का करे के हमका, दुई जनी अलग अलग होई गई। अब चाहे जौन मन हुआ जौन करें, जौन मन हुआ जौन मनसवा से मंगवावें। देखो भाई, भैया कमात रुपया, ले आवा होई 2000 का, हमरे पास 1 रुपया नहीं कि तुमका 200 की साड़ी लई दई। हम काम धंधा भाई, हमार ड्यूटी नहीं चल रही, बंद पड़ा काम धंधा। आज से मांगे खाना तुमका दियाब हम। बतावा भला, मतलब सामान चीज बा त पटैती मरी जाए नहीं, चाहे रुपया हुए चाहे ना हुए। अब तो हमका साड़ी धोती लवइन का परी, नहीं तो आज से हमार खानो बंद कर दई। जाई हम यहीं लग्गे लइके आई जाए। आई कहाँ जातू बहिनी, मोटका बैग वैग लिहे? जाए तो बहिनी नैहरिया, वो का है ना, हमरे भतीज का है मूड़न, त हम सोचन कि ला बढ़िया यह बनारसी साड़ी पहिर के आ चली जाई। वही बिटिया के बाप का बनाए थे साइकिल लइके, अबे उबई नहीं अच्छे, अच्छे बहिनी, जानो हारो खरीदियो है। हाँ बहिनी, हार का 5-6 महीना पहिलवइ हार लाए रहे, आज निखारा पहिरे खातिन। बहिनी, तुम्हरिया मनसेधू बढ़िया, बहुत बढ़िया बढ़िया गिफ्ट दियावा करत लैले। एक हमरे सब हैं, तउन कुछ मरजाल की 5 रुपया, 10 रुपया टाफिन लै आवइ। नहीं, या मामले में बहिनी हमार मनसवा ठीक है। हो, तो हमरी जेठानी का सोने का हार भी गिफ्ट मिला है। अब अपने मनसवा से हमका कहे का पड़ी। चलो बहिनी, चली हमहू। अरे छोटका तुम, अरे देख लिहा छोटका, अरे अपने मनसवा के तुमहू पटाए रहा करा। देख लिहा तुम्हरी जेठानी कइहाँ कतनी बढ़िया बढ़िया तुम्हरे बड़काऊ जेठ तुम्हरे हार है, साड़ी गिफ्ट करा करत, तुमका का मिला? अरे बहिनी, हमका तो 10,000 के साड़ी काली मंगावा रहे। हार का बहिनी डायमंड वाला मंगउबे हम, डायमंड, हमका सोना वाना नहीं पसंद है। यह जरी बुतानी हुई हमका देख के। चली बहिनी, काम धंधा बहुत है। देख लिहा बहिनी मोटका, जरी सुलुग गए तुम्हार देवरान तुमका देख के। हाँ बहिनी, वही के आदत ही नहीं है तरह। कौनो चीज हमका देख भर लिए, तुरंते फट्टे अपने मनसवा कइहाँ चिल्लाए लागी। अब वही दिन का है, हमरे मनसेधू साड़ी लइके आई, तो कहा तो साड़ी लइके आओ 10,000 के, ना लइके है तो खाना पानी सब बंद। बहिनी मजबूरी में हमार देवरवा गवा भाग के लइके आवा। ना लइके, ना लइके, ना लइके, बहुत ज्यादा बजी। अरे बहिनी, जानो तुम्हरी देवरानी और देवर से लड़ाई होइगा मारपीट। हाँ बहिनी, लागत हमहू कइहाँ लिया होइगा हमार नइहरू। अब पहिले इनका छोड़ाई चलाई, जाई कपड़ा साड़ी बदल के आई जाए, नहीं बढ़ी ना जाए कहूँ लड़ाई। हे बहिनी, तुम चलो तो अभी हम आई था। नहीं, नहीं, जौने चीज का देखियो, जौने चीज का जिद पकड़ लिया हो, तुम्हार फरमाइश हम पूरा करब। हमहू जाई साड़ी कपड़ा बदल के आई, जल्दी छोड़ाई जाए लड़ाई। नहीं मारा तुम हमका, मारिया, मार के दिखाओ तुम हमका। छोड़ दिया अच्छा एक दूसरिया कइहाँ, और तुमहू नानी मनसवा के बराबर लड़ाई चली होई। बूढ़ा तुम तो बोले ना बुढ़ंचा, नहीं तुम्हरिया दियाबा बहिनी हम। मारा ही तो इन्हीं का हम बताई फिर हम। तो हमका मारी है, हमका मारी है तो? नहीं तो का, तुम्हरे भगवान हाथ पाए दिए, मार के तो दिखाओ। ले, ले ले प्रसाद, वहीं तो लतियाई हम अच्छे से और। ले, तोहू ले ले प्रसाद। मनसवा आई तो का भा, हमरे मरी है। ले, तो हमका मारे चली है लात, अब तो कहा तो हम अच्छे से लतियाई। लिया है डायमंड का हार, लिया है। हमका छोड़ दिए चुप्पे नहीं बहिन, लात पकड़ के बहिन तुम ऐसी, बहिन भाई जावे तुमका हम बताई दी ना। दादा रे दादा, बड़ी जबर के हमार देवरानी है हो। हम कह दी ना, हमका डायमंड का हार चाहिए, मने चाहिए। अच्छा, तो डायमंड का हार लिया है, मतलब मनी है ना, लइ ले अच्छा तो हमसे। लिया है डायमंड का हार, लिया है। यह चोटिया पकड़ के तोर गिन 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 नचाई दिया भाई। हाँ, नहीं अपन जिद छोड़ दे, चुपचाप नकल कर गए। हाँ, बड़का भैया ज्यादा कमात, वही हिसाब से सामान चीज बात भौजी का लावत है। आ कहू के देख के नकल ना करे के चाहिए, अपने हिसाब से चले के चाहिए, अपने कमाई धमाई के हिसाब से। जतना चादर हुए, वतना पैर फैलावे के चाहिए। तोरे समझ में नहीं आवत घर गिरस्ती के बारे में। यहाँ कहू के देख लिया तो वह जिद पकड़ लिया था। अरे दादा, दादा, लागत है, अच्छा कान छोड़ दियो, कान छोड़ दिया, माँ बारा छोड़ दिया, लागत है, बहुत ज्यादा लागत है। अरे दादा, दादा, अच्छा छोड़ दिया, छोड़ दिया, हमका ना चाहिए डायमंड का हार, हमका कुछ ना चाहिए, कुछ चाहबे ना करी, छोड़ दिया अब, छोड़ दिया अब। नहीं, नहीं, अब लइ ले, लइ ले डायमंड का हार। पाई गई, पाई गई नानी हमारी। जौने रोज से वही का देखिन बड़की, कब साड़ी आवत तो ई साड़ी लिया है, अब ऐसे डबल तिबल रेट में लिया है। हार देख लीन तो ई हार लिया है, सोने का नहीं, सीधा डायमंड पर चढ़ी गई, डायमंड पर। पाई गई प्रसाद। नक बैठा हो नहीं के, रोज समझाई, समझे में नहीं आवत है। आई बहिनी, कहू के नकल न करे के चाहिए बच्ची, तुम तो और अपने न हाथे न अपन दवाई बनाए मार खाई गई हो, बिना मतलब का। जेठनिया, तुम तो बोले न नहीं हो, वही तुम का हम बताऊबे, तुम्हारी वजह से जौन भवा सब कुछ भवा। अबे यह सुधरी नहीं ना, अबे एका हम और बताई था, अबे प्रसाद दई था। जाए, जाए, हम लड़ाओ भिड़ाओ, जो मन हुए जौन करत जाओ। रोजे लड़ाई, रोजे भिड़ाई। जाए, जाए बहिनी, गलती ना रही तब इन्हें यह गलती निकाल दे, ये से अच्छा यहाँ से खसा के लिए मराई दियो। इतना मार खाई थी, तब इन्हें एके जबान नहीं बंद है। जानी तो ये लड़की से बियाह न कराई थे, एके बातन में मोही गए ना। हाँ, हाँ, तुम बड़ी अच्छी है मोट भैंसा, हाँ? हाय दैया घरहिउ मा बैरन जेठानी, हाय दैया घरहिउ मा बैरन जेठानी। सोने के कजरौटा मा हम काजर पारियो, हाय दैया हौदा मा पारई जेठानी, हाय दैया हौदा मा पारई जेठानी, हाय दैया घरहिउ मा बैरन जेठानी। मतलब तो मनिहे ना, तोर मुँह ना बंद होई। अब तो का हम आऊ बताई था। अरे भैया छोड़ दे, बस बहुत होई गा बा। तमाशा कराए घर मा, छोड़ दे देवरऊ, नहीं बताऊबे बहन तुमका हम।